यार नंगा, छोरा होवे के खुशी में गधड़िया या बार दावत करेगो कि ना करेगो या बार? हमें तो लगतो है यार कबूतरा, या बार गधड़िया कोई दावत ओवत ना करेगो। अरे अगर कोई दावत ओवत करता तो नोता ओता अभी तक घर पे आ जाते, अभी तक कोई नोता ना आयो है घर पे। अरे गधड़िया, अरे गधड़िया तो किसी जिंदगी में ना खिलावेगा, किसी जिंदगी में। अरे वो तो केवल खावे खावे डोलतो है, खियावे में वा की मौसी और नानी याद आतो हैं। अरे मेरे सास के, गधड़िया दावत करेगो, चाहे हल्को करे चाहे भारी वाला करे, लेकिन करेगो जरूर। अरे हमारे सामने हलवाई से बात कर रहा था। अरे कलुआ, मैं तेरी बात मान रहा हूँ, तेरी बात ठीक होए, लेकिन तुम मेरी बात भी सुन लियो। गधड़िया दावत करेगो तो घर के पीछे एक एक लोग को कहेगो केवल। अपने गांव का रीति रिवाज ये है कि कोई भी शादी पड़े चाहे ब्याह पड़े, घर के पीछे सारे के सारे चूल्हे ऊपर को कहते हैं, लेकिन वो तो मेरे सास के घर के पीछे एक एक लोग को कहेगो। अरे टेंशन काहे को ले रहे हो यार कबूतरा, गधड़िया भारी वाला दावत करेगो, भारी वाला। अरे घर के पीछे चूल्हिया उपार, चूल्हिया उपार कहेगा वो। अरे वा के घर 3 दिन से यही बातें चल रहे हुए। अरे मैं तो सुना था। अरे काहे को झूठी झूठी बातें बता के मुंह फाड़ रहा है तू? अरे मैं भी तो अभी कल गधड़िया के घर गया था। अरे हमें तो कोई हलवाई ना दिखे और दावत वावत की बात तो मैंने ना सुनी। एक बात तू मेरी कान खोल के सुन ले, अगर गधड़िया के घर हलवाई लगे होते ना, वो सारे के सारे गांव में हल्ले कर देता कि अरे चल भाई चल, यहाँ पे क्या कर रहा है, हलवाई लगे हैं, ये काम कर लियो, वो काम कर लियो, सारे के सारे काम बतातो रहता। अरे वा के घर कोई हलवाई ना लगे हुए। अरे देख नंगा, हमारो तो भैया सीधो सीधो यही कहना होए, अगर गधड़िया दावत करेगो, हमारे लोग के पूरे के पूरे परिवार को बुलाएगो, तभी वा से हम बात व्यवहार रखेंगे, वरना आज के बाद वा से हम बात व्यवहार खत्म ही कर देंगे। आखिर तू ही सोच नंगा, एक दिन खावे से का हो जातो है? अरे वा से हम व्यवहार ही खत्म कर देंगे। दूसरे के घर में दावत खावे को रहे तो पूरे के पूरे चूल्हिया ऊपर घुस के खातो हैं और अपनी बारी आए तो घर के पीछे एक एक लोग को कहेंगे। अरे यार कबूतरा, तू टेंशन मत लियो यार, अगर गधड़िया दावत में घर के पीछे एक एक लोग को कहेगो तो मैं भी गधड़िया से व्यवहार खत्म कर दूंगो। या बात पे तू भी अड़े रह और मैं भी अड़ा हूँ। हम तो भैया सारे के सारे मोहल्ले में या बात छेड़ दूंगो कि ना भैया वा के घर कोई जाएगो और ना ही कोई वा को दावत में बुलाएगो। सारे के सारे गांव को एक कर दूंगो। अरे यार मेरे, तुम लोग यार बिना मतलब किर किर कर रहे हो यार। अरे जब मैंने तोते कही कि गधड़िया दावत करेगो, भारी वाला दावत करेगो, अरे बिना मतलब काहे को उल्टी सीधी बातें कर रहे हो भाई तुम? अरे यार मेरे कालू, अरे मोको अच्छी तरीके से गधड़िया का हर हरकत पता होए। अगर गधड़िया कोई दावत करतो ना, 10 दिन पहले से ही हल्ला मचातो रहता कि भैया मैं दावत करूंगो, दावत करूंगो। अभी तक कोई पतो ना चल रहा हो गधड़िया का। जब गधड़िया के जुड़वा बच्चे हुए थे, केवल एक बार मुंह से बोला था कि हम दावत करेंगे। उसके बाद तो मैंने आज तक ना सुना कि वो दावत करेगो। कल तो वा के बच्चे के बार बनेंगे। अगर गधड़िया दावत करता तो वा के घर टेंट ओंट का सामान, कुर्सी टेबल सारे के सारे, खाना बनाने वाला डचका फचका सारे के सारे आ जाते। वा के घर तो अभी कुछ भी ना दिख रहे हैं। अरे तो का करेगा घंटा? अरे यार, मेरे गधड़िया का बच्चा जब हुआ था तभी वो लड्डू वड्डू खिला दिया था। अरे समझ लियो कि वही भंडारा होए। अरे अब वो कोई दावत वावत ना करेगो, देख लियो तुम। अरे खवावे चाहे ना खवावे, अरे वा के दावत खावे के हम भूखे थोड़ी ना है। अरे जब तोको भूख ना है तो 1 घंटे से काहे को बेमतलब का भाषण दिलवाए रहा है मुंह से? अरे यार मेरे, तुम लोग को पूरे गांव में ढूंढता फिर रहा हूँ, तुम यहाँ पे बैठे हो। अरे का हुआ यार भैया गधड़िया, का हुआ यार? अरे काहे को ढूंढता फिर रहा होए? अरे तोको कोई काम होए? अरे मेरे सास की, तुम सब यहाँ पे बैठ के ऐसी की तैसी मरा रहे हो। अरे जब तुम लोग चाचा बन गए हो तो चलो हमारे घर पे हलवाई के संग काम धंधे देखो, यहाँ पे बैठ के का कर रहे हो? अरे चलो चलो घर पे चलो। अरे यहाँ पे बैठ के बताओ ऐसी की तैसी मरा रहे हो। घर पे चलो, अदरक का चाय बना है, गरम गरम अदरक का चाय पियो और हलवाई के संग इधर उधर वाला काम देखो। चलो घर पे। अरे यार मेरे गधड़िया, हम लोग यहाँ पे यार तेरी ही बातें कर रहे थे यार। अरे हम सोचे कि तेरो छोरा हो गया है, कोई दावत वावत ना करेगो। अरे यही बातें कर रहे थे हम सब। अरे यार मेरे बीरपाल, अरे गधड़िया का जो जुबान होय, पक्को जुबान होय, पक्को। अरे ईंट का लकीर मान लियो, ईंट का लकीर। अरे जब हम तोते कह दिए कि हम दावत करेंगे, तो भैया हम दावत जरूर करेंगे। अरे यार गधड़िया, हमें बताइ दियो यार, अरे दावत में का का बनवाए रहा होय? अरे गांव में कहाँ कहाँ नोतो बांटेगा या बार, और किस किस चीज का सब्जी बनवा रहा होय? अरे कैसे का का बनवाऊंगो? अरे शादी ब्याह में जो जो आइटम चलते हैं वही सब बनवाऊंगो। और रही बात, हम कोई शादी ब्याह थोड़ी ना फाने हैं। अरे अपने लड़के का मुंडन कराएंगे, वा के खुशी में थोड़े बहुत खर्चे करेंगे और का। और रही बात नोता की, घर के पीछे तो भैया हम एक एक लोग को कहेंगे। और जब अपने छोरा का शादी फानेंगे, तब घर के पीछे सारे के सारे चूलिया उपार को कहेंगे। अभी तो भैया घर के पीछे केवल एक एक लोग को कहेंगे। तो मेरे सास की, तू मोको ये बता कि तू गांव में एक एक लोग को कह के सारे के सारे गांव में नाम करेगा कि हम दावत किए थे? एक काम कर भाई, तू रहने दे यार, हम तेरे यहाँ दावत खाएंगे और हमारी बहू घर पे का करेगी? एक काम कर, तू रहने दे, मैं भी ना आऊंगा यार। अरे यार मेरे कबूतरा, अरे यार तू तो बुरा मान गया यार। अरे मैं तो तोते मजाक कर रहा था, मजाक। अरे मैं तो पूरे गांव में चूलिया उपार, चूलिया उपार नोता दिया हूँ। एक काम कर कबूतरा, तू चल, तू अभी चल मेरे संग। जब धूप निकल आवेगा तो और सब चले आएंगे। तू लेकिन चल, अभी चल मेरे संग। मैं तो सोच रहा था कबूतरा अपना जिगरी यार होए, बिना बुलाए चला आवेगा। ये तो मेरे सास की पूरे के पूरे नौटंकी से भरा होए। अरे चलेगा कि देख रहा है यहीं पे बैठ के? अरे चल यार गधड़िया, अरे कैसी बातें कर दी यार। अरे तेरे पीछे तो अपना जान हाजिर है, चल। अरे देख लियो मेरे सास की, देख लियो। अरे तुम लोग गधड़िया के पीछे मरे जाते हो। अरे देखे, केवल कबूतरा को लेके गया और तुम लोग को एको बार ना पूछा। अरे तो भैया का हम जा रहे हैं का? अरे हम थोड़ी ना जाएंगे। अरे हम तो भैया केवल दावत खाने जाएंगे। हाँ, अगर हमें भी लिवा के जाता तो भैया हम भी जाके थोड़े बहुत काम धंधे करते। हम तो सीधा दावत के टाइम पे पहुंचेंगे और का। अरे हाँ प्रिया, ठीक बोल रहा होए। अरे देखे ना, केवल कबूतरा को, केवल कबूतरा के लिवा के गया बस, हम लोग को झूठे ना कहा। अरे तो ऐसे कैसे हम जाएंगे यार? केवल दावत खाने चलेंगे, दावत खाने। अरे यार मेरे, मैं एक बात बताऊं? अरे सारे के सारे तुम लोग गधड़िया से चिल्ल रखते हो, चिल्ल। अरे गधड़िया ने तो कहा चलो चलो सब चलो। अरे तू तो सुना ही ना। अरे गधड़िया के अंदर ऐसी बात थोड़ी ना होए। अरे वो तो सबसे कहा। अरे देखो भैया, अगर तोको ना जाने है तो मत जा, मैं तो जा रहा हूँ भैया, अदरक वाला चाय पीऊंगा, मैं तो जा रहा हूँ। तू तो मेरे सास की ये सोचता हो कि खावे को कुछ मिल जाए, तेरे जैसे का हम खाने के लिए मरे डोल रहे हैं? अरे यार मेरे पीरा, छोड़ यार। अरे ये सब सारे कुत्ता है, कुत्ता। अरे ये तो खावे के लिए मरे डोलते हैं। अरे हम लोग कल चलेंगे दावत खाने।